आया हाँ। कौनो सपन अपन देखे, का बात या कि तार तबीयत खराब होइ गया बेटवा? हम तो रहेन दुआरे, भागेन हुआँ से पिछवारवा, अ हियाँ का करे पहुड़ात है? दुनियन का हियाँ पास सपन फपन देखात है। हाँ भइया, हमहू सुनेन है अवजिया तोहार, बहुत तेज चीख्या है। का बात यह बतावा? ये तो अम्मा हमें लागत है सोवत है घोड़ा बेच के। सपनेन मा चिल्लाने, डेराने ओराने, न जानी का बात यह है, काहे केतना जोर चिल्लाने। हाँ बच्ची, बिल्कुल सही कहत यहाँ। हमहू के लागत है ये सपनेन मा चिल्लाने हैं। हम तो ई डेराई गएन, जानो कौनो दुश्मन आइस, इनका पीट पाट के बहाय दीस। तू कभो सही समझू कि आजे समझबू? हाँ, हमरे बेटउआ के मारे वाली बात जरूर तू सोचे होबू, सुने होबू, और नीक तू थोड़ो सोच सकत हू। अरे कभो यह सोच लेवा करा कि सपन अपन देखे होइहें, काहे के उनके पीटे जाए वाली बतिया हर घड़ी सोचत हू। हे अम्मा, हर घड़ी बाझे ना सीखा कि हर बात मा बाझ जाए, मुँह से कुछ निकरे नोच लेत हू। अरे जवन जीव मा आए, जवन दिमाग मा वहै तो बतावत यही। कौनो हमरे सोचे से कोई पीट के चला गवा उनका, और जो दुनिया में पीटत है तो और सोचबे का करबे। हाँ, तुहिन छोड़ावे जात हो हमरे बेटउआ का ना, जवन दुनिया में पीटत है, पीटत है। अरे खेते मेड़े चक्कर में झगड़ा भय होए, कहूँ मारे होइहें, कहूँ लागी होए, और कौने मामले में पीटा गए, पीटा गए करत हो। और जे अकेल है, वाकई दुश्मन पूरा गाँव है। हमरे पूते के देखे पूरा गाँव जरत है, तो झगड़ा लड़ाई करबे करत जइहें। अब वही दुश्मनी का सोच के हम डेरानेन, कौनो दुश्मन त ना आइगा हमरे भैया के दबाए वबाए होए, चली दौरी देखी हम। अब अपना कैसे सोच लिहू कौनो दुश्मन दबाए होए? अरे तू दबावे का सोचियो, हम पीटे का सोच लेन, एतरे तो फरक रहा। सोचियो तो तुहू बेकार है, तू कौन सा सपने के बारे में सोच के दौरी हो? अरे हम सपनवा के पहिले सोचेन, एका बाद में सोचेन है। हमार तो जीव कचाइगा तोहरे दुई जनी के अखाड़ा से। कौनो मामला होए ओका न हल करिए, पहिले आपन अखाड़ा लगाए देइहें। जंग छेड़ दिया थी सास पतोह, जीव कचाइगा। अरे आए हा वही भैया क हाल चाल नाई लेत जात या, काहे चिल्लाने, का बात ही, सपने में देखे क्यों आए रहा, ऊ खबर नाई लेत, उनका ना जगाए के देखती कि वे ठीक हाँ कि ना ठीक हाँ, तर तबीयत खराब है। दोनों जनी आपन मामला हल करे में बाझ गई हैं। ई ना जगावे। ए भैया, भैया, उठ के बैठो तो, का बात रही, काहे चिल्लाने हो? का होइगा, केस मुड़वा पाया कचर कचर के हे हा तोहरे सबे। अतना नीक सपन देखत रहेन। अरे भैया, तुहिन चिल्लाने बहुत भयंकर चीख्या, वह सुन के सब जनी आएन है। अब जनता है कि तोहार दुलहिन बात के बतंगड़ बनावे लागत ही। बतंगड़ हम बनाएन है कि खुद बनाई हो, तुरंते भली बने लागत हो। हम तो जैसे कहेन कि पता ना कौनो दुश्मन तो ना आए, पीट के चलक बा, भिड़ गया वही पर। तू बताओ बच्ची, हम बतंगड़ बनाएन है कि ये बनाई है? चला, अब दोनों जनी पहिले पूछ लेदा, का बात रही, काहे चिल्लाने, ज्यादा ई भिड़े में न बाझी रहा करा हर घड़ी। अरे, हम सपने में ना एक ठी बहुत सुंदर मेहरारू देखेन, बहुत सुंदर देखेन, बहुत सुंदर देखेन। अब चीन्ह नाय पावत ही कि के रही ऊ। आइ के हमरे लगा बैठी, त वह हम चिल्लानन कि हे, हमरे लगे काहे बैठत यहा? हमरे झिनकुआ क अम्मा देखिहैं ना, त हमका मार डरिहैं। अतना भय व्याप्त हमरे बेटवा के दिमाग में के हैं। ये मेहरारू वहीं की दुश्मन होइ गई। हमार लड़िका सौते में डेराने रहा था हर घड़ी। हाँ, हाँ, तू तो अपने मर्दे के छूट दे रहू ना बहुत। सास बुढ़ापे में ना ले दे, तू जवानी में का जनी कवन छूट दे रही हो। फिर शुरू होइ गऊ तू सास पतोह। हो सकत है भैया कि भौजिन सुंदर बन के आ रही हुए, बैठी हुए, कोई पराई स्त्री काहे आए के बैठे आपके लगे? नाय, हम वह त भुलात ही कि कौनो स्त्री रही, लेकिन हम चीन्ह नाय पावा। एक बात हमहू बोला बनवारी भैया, आज तक इतिहास गवाह है कि आपन पत्नी अपने सपने में कोही के ना आए, रही तो उ दुसरियन के मेहरारू रही, चाहे चुरैलिन रही होए। हमार बात सही होए तो आप सब कमेंट में बताइए, केहू का आपन मेहरारू सपने में आइसी कि एनही का आइ जाए। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।